हे भगवान। हमरे दुल्हन के दुर्गा माई कसम खाए के तोर जान ले ले, समझे? बतावा, नौवाँ महीना हमार चला ताटे, हमरे पेटे में लड़किया डोलता कि ना डोलता। अब अल्ट्रासाउंड करवाई त पता चलत कहिया होए, कहिया ना होए। पीरा बहुत होताटे। हे बूढ़ा हमार हइन, जब बिटिया के नेगचार लेके होए तब बोलइहें, "आवा बिट्टी, भौजाई के लड़किया होइ गया।" ई नाय सोचत हइन पहिले से बोलाई लेई, हमें बनवई खियावई। हमार हालत रोज के रोज खराब हो जाता। आज चलत ही अम्मा से कहबई, अम्मा बोलाई ला नंदियऊ का, आवई रच के बनवई खियावई। अरे मोरी माई हो, आज बहुत पिराता गोड़वा, हथवा, गोड़वा, मोहना कुल फूला जाता। हमें लागत खूने कमी बा। मनसेधू हमार अउबे नाई करत। हवा दू दू ठे पतोह हईन, इतना मेथी रखा बा ना, कहिए पीट पाट के झुरवाई दी, घरे में रख दी। लेकिन का करे, करिहें, जानत हईन ना कुल अम्मा करिहें। अम्मा के मूड़े माथे काम छोड़े बिना मानत ना जइहें। अरे माई हो। डंडवा कहाँ ग हमार? अम्मा हो। अब का होई गया? अच्छा था, थामा अम्मा। अरे अम्मा। बुढ़ाई हम गए, हमार हाथ थामे के बदले तू थमवावत हऊ। अम्मा हो, हमार नौवाँ महीना लग गा, रोज के रोज पेटवा लटका आवता, डोला हिले में बहुत भारी पड़त अम्मा। अरे लटके ना। अम्मा, हम काम नाई कर पावत है, कहत रहे बिट्टी के बोलाई ले तू। हाँ, बिट्टी हमार आई है तोहर सेवा करे भी। अरे अम्मा, ननद के सबिन होत ही अब। अरे मुँह ढक। हाँ अम्मा, ढाकत है अम्मा, हमें बहुत दर्द होत है, लागत हमार लड़के बस दुई चार दिन में होए। हमार बिटिया ना एमपी में बा, एमपी में, यहाँ ना आए तोर करे बिन। अम्मा, तब के करे? हम खाना पीना ना कर पाए, ऊपर ही उठावे गए, ऊपर ही ना उठाई पावत। कहाँ बा छोटकी? ओनहु अपने नैहरे के तैयारी करत हइन, उनके नैहरे बियाह परा बा। बोलाउ अब्बे, नहीं बताई थे देश के माई, बियाह 2 महीना बा, तैयारी है बहस करत हइन। अम्मा, तू जा उहीं कह दा, हमार पेट बहुत पिराता। छोटकी। उहीं जा कह दा अम्मा। जान अम्मा, हम कहा तैले चल तू रजगा हॉस्पिटल, पानी उनी चढ़वा दे, तो ऐसा लागत पानी कमी बा अम्मा। हाँ। आवत बेटवा 2 दिन में ना, ओही संगे जाऊ, हमें कुछ पता ही नहीं बा। ठीक बा अम्मा, जाके छोटका खाना बनाई ना आवे, हम बनाई ना पाई, हमार तबीयत खराब बा। हाँ, तू आराम करा करा, ताकि 2 किलो क हमार नाती होए। ठीक बा। काव देत हू खाए बिन? चटर मटर खाए के मन कहता, कबो एक प्लेट छोला लियाई दू, हाँ? अरे बाप रे, ई कुल चीजी में ना छोला चाउमीन नाय खाई जाते, दुलहिन हो, काजू बादाम पड़ा बा, का चुप रहा अम्मा, नाय खियावे के बात बहाना करत हो। सब कहतन पेटे में लड़किया रहे, चटर मटर खाए, ताकि लड़किया भाई एक बार थूक न चुआवे। और तू हमें काव दे हुआ, कुछ ना दो, मन ना काहे ना दे? देख दुलहिन, ज्यादा जिन बोल, काजू बादाम धरब चपते काहे है? अम्मा, हमार करिहाँ पिराता, हम ना जाई जाके खाना बनवाई। तो का ना कहते ना, जो तो आराम करो, काजू बादाम बराबर खो। ठीक बा, हम जाते ही आराम करे। अरे राम। बेस के। अम्मा, हम जाते ही आराम करे। हाँ, जा आराम से। अरे राम। अब्बे ने बदमाशऊ बताई थे ना, 2 महीना बियाह बाटे अब्बे। 2 महीना में कितना साधन है ये देश के माई, भर बुताई गई हैं। इहे कि सास रहे, सास रहे अगर चुप्पी ने, पतोहू ऐसन मर बढ़ जाइए, ऐसे जैसे दू ठे हमरे हैं। हे बड़की बा तनी तनी सुनबो करत है, छोटकी तो एकदम अपने घमंड में चूर रहत है। न इनकर माई बाप दहेज देहे हैं, और एक तो भुजे नकोली ना है, और दूसर का इतना घमंड करत ही। इनका बदमाशऊ गब्बे बताई थे ना, घरे भीतरान रही है, और भाई भैया बड़ा बेको नहीं, ई नाई कहीं ना बूढ़ा से पूछ ले रच के अम्मा जाई कि ना जाई। ए बदमाशऊ ज्यादा बनी बने लागी हैं। तैयार हो जाइए तब कहिए अम्मा पैसा दे दे, मिठाई ले जा, भतीजन भतीजे के पैसा देबै। आवा बुढ़ना लुअट्ठा दे देंगे, पहले देखिए बदमाशऊ हईन कहाँ। अरे राम रे। रखब दारे के दाल बनवे के, अकेले हम केतना केतना करी, हमरे नैहरे जाए के बाटे। एक जने के पेट में लड़का बाटे, कुछ करबे न करिहे। और जौन हईन एक जने मंथरा हमार सास, वो तो और लंका डाइन हईन। वो तो हमार सास हईन, खाली बड़की दीदी हईन, केतना उनकर कह देवे तब वो कुछ बोले वाली नाहीं हईन। वह बड़की बखान करत रहत हईन हरदम, जब देखा तब। पता न कहाँ रहा हईन, अबे दुनू जनी एगो होई हैं। छोटकी, ए छोटकी। का? निकल बाहर, ने तोर मुँह ना कूचा। निकल जल्दी। आवत है। हलवा सुनात ना बाटे। आवत है। का भवा अम्मा? का रे, कस नया नया साड़ी पहिनत है? हमें नैहरे जाए के बा। नैहरे छोड़, पहिले हमार बात सुन। का? का रे, बड़की के पेट में लड़िका बा, इतना रोवत चिल्लात रहत है, शरम नाहीं आवत, खाना बनाई दे? बोलाए ला अपने बिटिया के ना। बिटिया के ना बोलाई, जब बिटिया के एक होए तब बोलाई। तो हमहू के देबू कुछ तबे करब, नाहीं तो हमहू न करब, जा अपने नैहरे में। का रे हे, केकरे बिना आई है तै? केकरे बिना आई है यहाँ? हम अपने भी तो खाए भी तो काई है। खाए बदे नाहीं, मुँहवा पकड़ ना, नहीं नोच लेबई अगर हमसे ज्यादा जुबान चलाऊ ते। अब हम का करे, हम जाब अपने नैहर तो जाब। कैसे जाबे? चल पहिले ओकर पेट में लड़िका बा ना, चल कुल काम कर। हाँ, खाना वाना तो बनाए है, अब का करे? माजे धोई, चल माजे धो, ऊपरी ऊपरी गोलियो पानी बरसे वाला बा। जा खाए चुके डेक्सियन तब बनाई। देख, ढेर बोलत है छोटकी, अगर हाथ उठाए लेब ना, ऐसे पकड़ा नोच के बहाए देतो है हम। नोच के जा, बड़का के बहाए दे, उनसे कह दे हम जाब नैहरे, 3 दिन बाद आइब। हमें सुन, तबे हमरा भगवान तोका देते नहीं। हाँ, 2 महीना बियाह के बाद भगवान तोका देते नहीं है। 2 महीना बाद लंका डाइनिया, 1.5 साल पूरा होई गया। भले होई, का करबू? और आज के छोटकी के देख, 2 साल बियाह ना बे, चौथा के नंबर लगाए ले है। हमसे बड़ी है तो नंबर न लगाई है। एका बिन तो बड़ी शरम नाहीं आवत, पूरा काम वही अकेले करत है। अरे जाए ना, पूरा काम अकेले करत हूँ। तो हम जाब, तू करू। हम करब रे, तोका केतना दिन लगाई बोल? एको दिन हाथ ना उठाए लिए, तहर मन बढ़ाई है देश के माई। हाथ बिटिया के अपने बोला अब करता तोका कितना घमंडो रे, कितना घमंडो तोके। हमें के तब घमंड रे, बियाह में जाए देबो, कोनो मौका पर ना जाए देबो, ऐसो ना जाए देबो, कहीं जाब। 2 महीना बाद बियाह हबे, एक महीने में ओकर लड़िका हो जाए, और इहो बस। तो है के बता 2 महीना बाद, अगले आठ, ये आठ के हौ। ए देखा, मारा मुंह घूम जाए। नैहरे के मजा लेक नाते बतावत है ना बे, 8 तारीख के बियाह है। जा पूछ ना मेरे माई से। आ रहा समधिन फोन बतलान रहे, समझू? समधिन फोन आ रहा, माई तो पूछबे न करे। फोन तोरे माई के पूछे रे? हमरे माई के बहुत पूछे, तोहर कुकुरन पूछे। तोहरे माई क्यों न पूछे, तोहका क्यों न पूछे? करे हे माई, हमार माई खत्म हो चुकी है। हाँ, हमें कुछ जिन बतावा, इतना बता देते हैं, हम यहीं न रहब, बियाह में जाब। बियाह में जाए 2 महीना अपने बेटिया के बोला ले। अबे 2 महीने में ने। तो का करे 2 महीना बा? ऐसे मार दा मुंह तहार घूम जाए बदमसवा करे हे। का कहे? बिटिया के बोलाई ले। हाँ। तै के था बिना है यहाँ, बोल, तै के था बिना है। का करे, उनकरे पेटवा में रहा, ओका के था तू बोलाई ले रहो। ना काम देत रहन ससुरे वाले, तै त काम दे कुकुरिया। हमहू न देबे, एक मतलब जाए के बोला के फिर करवावा, ओहू भेज दे नैहरे न। के का भेज दे नैहरे? दीदी के। दीदी जइहे नैहरे? हाँ, तो और का ना ओकरे घरे वाले गरीब हन, तोहरे रइया अमीर नाई हन। हम लिया जाए के अपने नैहर रख सके, बाकी तोहका लंका डाइनिया क्यों न रखे? करी ही, देख पतोहिया, अगर हमें खिसियवाए ना, ई लथेर के मारब, समझे कि नाई? कमजोर हऊ बूढ़ा तू, ई मत सोचा बहुत टाइट हुई करत हऊ बे। आय। बोल, का करबे? बहुत कुत्ता कर ले, समझू? तोर रोज के रोज ज्यादा मन बढ़ जाता है। आज से पूरा काम तय करबे, अगर ना करबू ना, ऐसे पकड़ा जिभिया तान निकाल ले। बदमाश का तऊ के, 2 में साल होइ गए बियाह, 1.5-2 साल। झूठे तोरे घर में बियाह हमार होइ गए। आए, हमहू सोचे करिया अब लड़किया रच के काम ओम आए, करिया लड़के गमे होतिन। तोर बेटा हुआ कैसन बा? हमार बेटा हुआ ना हीरो के राजा है। हीरो के राजा है, ओकर बाप ना कह दे। कैसन ओकर बाप रे? अपना जैसे हम छोड़वा करिया। देस। हम करिया खाई रे हरामिया। और कैसन हऊ? अपने दो के फाटी के तहार? का फाटी के रे? अब बुरा हम बता दे, अब हम ये ना रहा। एन्हन दोनों मिली के देखा, एक मिली हर, एक मिली हर। हम जाब अपने नैहर बस के बस। कैसन बस के बस रे? तोर बाबू बस देहन का? हे बूढ़ा, जाओ, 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 जिन करे, समझू कि नाई? का करबे त? का करबे रे? अगर हमें रोकबू तो मैं बियाह दिन छोड़बू। हाँ, बियाह एक दिन चली जाए। हाँ, उ तो जाबे करे। बियाह एक दिन चली जाए, जब तक हमार पतोहिया प्रेग्नेंट बा, तब तक ओकर काम कर। प्रेग्नेंट, ई कौन भाषा हो? एक ही नाम रखा था ई तो। परगानेंट। का कहे जात है? ना, प्रेग्नेंट। प्रेग्नेंट हुआ माने, अगर जब तक हमार पतोहिया प्रेग्नेंट बा, तब तक ते पूरा काम करबे। तो का करे प्रेग्नेंट बोल तोरे, ये ना सहूर बाटे गाँव में। अम्मा। दोबारा अगर लौट के आऊ ना, मुंह तहार तोड़ दे, चल, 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 चल। अम्मा। अरे तू नहीं, अरे तू नहीं, नहीं क्या करता हूँ, तो आ क्या रे, आराम करे कि नहीं? अम्मा, पेट में पिरात। अरे दुलहिन, ई त फूलत है। अम्मा, बहुत पिरात। का भवा दीदी, ठीक हऊ? छुआ जिन, ऐसे मार नाक ता टूट गया, हरा तो हट जाओ बूढ़ा। अगर काम करो ना करो, तो मेरे पतोह कुछ ना होता है। हम खुदे कुल काम करे, पूछो दीदी से। चला दुलहिन, तोका हॉस्पिटल ले चली। ना दीदी, हम नहीं आई चला। आज दीदी वाली बड़ी भैया का। हे भगवान, उनका लड़के कुल हमरे के नइया होए तब ठीक रहे, बूढ़ा के ताना मारब बंद होइ जाए। अगर हमरे बड़की पतोहू कुछ भन हरामजादा, तो हम चप्पल से मार के घर से निकालब। तो हम भभूत सुंघाए खत्म कर दे, समझू? तो अपने भभूत अपने माई जो लगा, अगर हमरे दुलहिन कुछ भा, दुर्गा माई